हे अंगना में बाबा, दुआरे पे माँ, हे अकेले है घर मा, तू आई जा बालमा। नरम नरम हाथों से खाई जा बालमा। आज जानत हा लंच मा का बनाए है, लई जा, खूब मजा आई, खीरा के रायता। हाँ, और का? और का बोला, हऊ, गोभी भरा पराठा। अरे वाह, हमारे जानेमन, तब तो मजा आ जाई। तब लई जाओ, आज ऑफिस मा खात का याद करबो हम। या अम्मा, अम्मा हो, अम्मा, कोठरिया में हयो? जाइत है दीदी किहाँ। अच्छा पतोहिया, जा, टाइम से लौट आए। हाँ, हाँ अम्मा, लौट आइबे टाइम से। अम्मा से इजाजत लई लिहन, अब कौन डरे है, बूढ़ा दे दिहीं इजाजत। अब जात ही अपने दीदी किहाँ। चली तो हमार जीजा मिलिहैं अब्बा मा। अरे बाप रे बाप, ई तो हमरे दीदी घर एतना नीक का बनी गा, जात डर लागत है। लेकिन तो चलो कौनो बात नाई है, अब्बा जैसे दादा हमार दीदी हमें देखिहैं, तैसे खुश हो जइहैं। इतना कुल खाए पिए वाला चीज न कति लाई चली था। जीजा तो और निहाल हो जइहैं हमार सरियावा आए। अरे बाप रे बाप, ई तो हमार बहिनिया आवत ही दादा बुटनी। अब हम का करी, नाक पूँछ काटे कत्ती आवत ही। जो तो ललकी दखिनहिया देख लिहैं तो यह कहिहैं, "ये ददई, इनका बहिन जैसा भीख मांगतीन।" एसे तो दादा 100 गुना ले नीक हमरे खिलैया परि गए रही अच्छे घर मा। आवे, आवे, अब उल्टे पाँव न खदियारब, बेइज्जती तो अपन नाई कराई चाहे जौन होए। अरे दीदी, दीदी, हाय रे, हाय रे हमरी दीदी, बहुत तोहार मया लागत रहा रे दीदी। हाय रे हमरे दीदी, हाय रे हमरे दीदी, हाय रे मोरी दीदी। अरे छोड़, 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 छोड़। अरे दीदी, देखत यहाँ कत्ती खाए कत्ती काव काव ला है, बहुत तोहार मोह लागत रहा। अपने बूढ़ा से कहि के पूछ के बताए के चली आन। जीजा कहाँ है दीदी? दीदी तो बैठहू क नाई कही, अपने बैठी गयन भुइयाँ। अरे करे बुटनी, तोर दिमाग खराब रहा। हमार बैकग्राउंड देख, आपन बैकग्राउंड देख, और तई कैसे चली आए हमरे घरे रे, हमार बेइज्जती करावे। अरे हे दीदी, ऐसा ना कहो हमार दीदी, ना, हमार करेजा फाटत है सुनि के। जाओ, नककटिनियो चली आई नाक काटे। पाँच छह बहिन रहन, वहमा में से दुइ तीन मिली तो एकदम हमनी घर घट्टे किहाँ पहुँच गई। जा, तो दीदी तोहार नसीबिया चोख रहा, तोरे धना बाढ़त गए। अब बप्पा देखो, दुई अखियाही, तीन अखियाही, चार अखियाही नाई करे रहे, अपने मन मुताबिक जौन जेकरे जमाना में जौन चलत रहा, सबका दिहे ले रहे। तोहार नसीबिया अव्वल पर अव्वल, अव्वल पर अव्वल होत चला गए। हमार नसीबिया खराब रहा, बुढ़ऊ हमरे मर गए, खाली बूढ़ा बची, हमरे कहाँ से आमदनी बाढ़त, वनहू नाई अच्छे कमा धमा पौता है। एक ठो कंपनी महिया काम करत बाटे, पकड़िया बाटे, कहन हम मन लगा करो कियन, रहत रहत सेठाई जाओ। ए, देखो, रहत रहत कंपनी महिया सेठाई जाए, सेठवे अपने आगे केहू सेठ होए दिया था। लेकिन सुन हे बुटनी, नाक ना काट बता दी थे, यही गाँव खिलवैया बियाह भा, तौन हमरे दुआरे बिना आने कब्बो झाँके ना आई ही। अब हमरे केहू देखी तो हमें काव कही, जात के ललकी दखिनहिया उखिनहिया जब देख लिहे तो अब जुरतीन ताना मरिहे कुल मिली। अरे हमार दीदी, तो हम का करी, तुही बताओ। यही लागे जौन कुछ खाए पिए वाला लाहियो लइका आपन चली जाओ। अरे हे दीदी, ऐसा ना करो, बपई रे बाप, मने हम रहियम जात, हम गुंडा उठा लइ जइहैं दुनिया। तुहाँ वाल का गुंडो नाई पूछिहैं, का करिहैं लइ जा? अरे ये गुंडा का करे लइ जाना? जाओ भाग जाओ, निश्चिंत रहो, तुहाँ गुंडो नाई पूछिहैं, जानियो। निकल गए हंसते, कही बाटी कि अब जो तो हमरे बूढ़ा देख लिहे तो सबसे पहले ताना मरिहैं। अरे हमार दीदी, कहो तार गोड़वा पकड़ ले, ऐसा ना करो। एक दो महीना रह लियो दीदी, हम चली जाबे। हमार बूढ़ा का कहिए कि गए रही अपने बहिन के यहाँ, बहिनिया बैलाए दे। हमार दीदी, हम का बताए, हम ऐसा ना भेजो हमार दीदी। गरीबे घरे पड़ गए तो का भा, बप्पा गरीब जान के नाई करे रहे, जब नाई आटल तो गरीब नाई होइ गए, अब तोहरे आटत चला गए। अरे तो नाक भे तोहरे आवत शरम नाई लाग रहा, तू नाई सोची पायू इतना, तोहरे दिमाग में कीड़ा घुसरी गए रहा ना, नकिया कटावे चली आहियो, तुहे इतना आवे से पहले सोचे के रहा कि बहिन बहिन के नाक कटावे ना जाई। हे हमार दीदी, हम्मे जो तो भेज देबू तो हमरे गाँव गड़ी मेहरारू ताना मरिहे कि दादा बहिनिया किहाँ गए रही, काहे चली आई इतना धनी धाकड़ ही बहिनिया। सारा देश किस्मतिया का है। ए, हे भाई, हे, अरे हरुआ गाय दादा ना, हाँ, नहीं अब हमरे घर भर जुट जाइए, का कहिए, क्या हुआ है? अरे हमार दीदी, हम का करी? अरे चुप, चुप, चुप। सुनो, एक ठो प्लान बताई था। ऐसन करो कि हमरे घर में तय रहू एक महीना ना, 2 महीना, लेकिन नौकरानी बन के। हाँ, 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 हमार दीदी, हम तोहरे घरे नौकरानी बन के रह जाब, लेकिन हमार इज्जतिया रह जाई। हमरे ससुरे में सब जनिहैं कि गए ही 2 महीना रह के अपने बहिन के यहाँ से आए, जैसे 2 महीना बीती दीदी, तैसे हम अपने घरा चली जाब। लेकिन तो हमरे घर का मनई अब्बे इहे कहिहैं कि मने पेड़े में की फल हुआ का कि तूर लो, ऐसे नौकरानी कहूँ मिल जाती है चक्कन, तब का कहब? अच्छा सुन, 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 एक चीज हमरे दिमाग में आए। हमरे घर का मनई अगर तोसे पूछिहैं कि कैसे तुहें पाई, तो कह दिहे कि खेते कोर से आवत रही और वहीं हम मेड़ी बैठ कर रोवत रहन, हमरे ससुरे का मनई हमें मार पीट के खदियार दिहिन है। हाँ, हाँ, हमार दीदी, हम ऐसे कह देब, हम ऐसे कह देब दीदी। हम कह देब हमरे दया लाग के लिया लान। अच्छा हमार दीदी, ठीक है, हई जौन कुल लाए बाटी ओका खाई ले झोरवा में। अरे चुप रहो तो, तोहरे झोरवा के सामान हमरे भला सरकी, सस्ता गस्ता उठाए लाए होबू, चुप हमारे बैठी रह, जाओ का तू खा लिहो। अच्छा दीदी, नाई कहब तुहा खाए का, हम ही खा ले, पैसा हमार लाग हम। पैसा हमार लाग हमार, करेजवा फाटत का खर्चा कर दिहो। चलो बाऊ, कैसो हमार दीदी हमर रोक ली, भले नौकरानी के बहाना रोकी, रोकी तो। बहुत बढ़िया रबड़ी है, पन्निया तक चाटी जा रहे। दीदी कत्ती लार हम खरीद के जान निकाल के कैसो पैसा खर्चा करके ना ली। जाई, पन्निया दे दी, गैया चाटी जा रहे। हले ले, जौन बचा है अपना चाट ले, लबड़ी हो लबड़ी, बहुत बढ़िया है। तोहरे दूध तो बनत है, हलवइया के यहाँ बिकात रहा, लाइन है, खाए ले तू। खूब बढ़िया टेस्टी टेस्टी खाना बनाए दिहन दीदी घरे अपने। आज जो तो दीदी हमार खइहैं तो खुश हो जइहैं कि हाँ, मने मिला तो केहू खा के। चलो भाई, भूख तो बहुत लगी है। हमरे झिनकुआ क अम्मा बनाए हुइहैं, आज खाब दाबी दाबी। अरे कहो झिनकुआ क अम्मा, बड़ा टेस्टी खाना बनाए रही हो। जीजा नमस्ते। अरे बपई नकटनिया, जीजा नमस्ते करत ही। यहाँ हम अपने ससुरे के मनई से छिपाई था। अरे अरे, तुम कौन हो भाई? जीजा उजा हम्मा कैसे तू बनाए रही हो? कहो झिनकुआ क अम्मा, भीख मंगतिनिया का लागत है दिमाग उमाग नाई सही है का हो? भीख मांगे आही तो देखो हम्मे जीजा कह दे। अरे झिनकुआ बप्पा, उ भीख मंगतिन नाई हुआ। ओकर बेचारी के सास ससुर मार के खदियर दिहे रहे, त हुआँ मेड़िया बैठ के खेतवा कलंगिया रोवती रही, त हम हर से लौटत रहन, त हम पूछ पर्यन, त कहती कहाँ जाई, आज निया रात है, सास ससुर मार के खदियर दिहे, राही म गुंडा लगिया। त दादा मेहरारू जात हमरे ऊपर दया लाग, हम कहे ना चलो चलो हमरे घरे। तब कहा, जब 2 घंटा बाद पानी धानी दिहन, त हम कहेन अब रतिया हुआ त बा कहाँ जाई है दुनिया बेचारी। त हम कहेन कि सुनो, खाओ पियो, रात भर सुतो, फिर नहीं निकल जाओ। त गोड़ पकड़ हमार रोवे लाग, कहा कि हमर नौकरानी राख लो, ना भेजो यहर वहर। त झिनकू बप्पा हम सोचेनी कि चलो यहाँ हेरे नाई मिलती, कहाँ अपने चली के आही, त काहे ना नौकरानी कैली। त तब से एका राख लिए, बड़ा आराम है। अरे भला भर खाना पानी माजब सैंतब बहारब टारब कुल बढ़िया कैले। और जानत हो आधार कार्ड देखने नीक जाति के हुए। काम काज मा जात पात नाई देख जात। अब मरे लागो सुइया लगवावे जब जाबू अस्पताल में तो जात पूछ के डॉक्टर से लगवाबू कि सोचबू कि लगाए दे हम बच जाई। लेकिन तो समझ में नाई आवत है यार, नौकरनिया जीजा काहे हम्मा कहिस? जीजा चिन्हत नाई हो, तोहरे बियाहन छोट के रहन, एक ओर से पाँचो छो दीदी जुतवा लुकवाए रही तो झिनमुन के जौन बिटिया ललका फरकवा पहिने ठाढ़ रही, हम ही रहन जीजा। हे झिनकुआ क अम्मा, ई कुल काव कहत ही होई? ऐसन है ना, अब्बे आजा, हम तुम्हें निकाल के मैं होश चेत से काम लियो, बता देते हम उनसे बहाना मारी थो, तू जीजा जीजा करी हो। ए दीदी, हम नाई जानत रहन तू जीजा से बहाना मारत हो, हम जानी जीजा जानत हम तोहर बहनिया होई। मारब बस मरे छुट्टी पाइबू, लेकिन मरबू कहाँ तू, धुन की हमरा इतना मोट हो। सुनो, हम छिपाए है इनहू से, समझू? अच्छा दीदी, तब कह दो कि बउरही बा। ए झिनकू बप्पा जानत हो, एकर बेचारी के मानसिक दिमागो नाई सही है हो। वह तो हमहू सोचित है यार, जीजा जीजा तब से मने बताओ खोपड़िए पाक चढ़ गए। अरे मने तहार हम जीजा कौने ओर से लागित है? ऐसे तो रही है, सब जने हमरे जीजा रहे। बहुत रोज हो गए हरे नाय रहन, सास ससुर नाय जाए देत रहे तो हम जानी हमार जीजा हुआ। अरे भला भला मुड़वा उड़वा मार दे रहे इनका बुढ़ऊ उड़ऊ, उहे कुल दिमागवा मकवा बेचारी नसिया उसिया चढ़ गया है। आज के तारीख से जीजा ना कहो। नाही जीजा नाय कहा, जीजा, नहीं, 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 जीजा नाय कहा बाप का। भूल बस ऐसे निकरत है मुँह से। ऐसे जीजा, जीजा, जीजा। खोपड़िया टनक गया बुढ़ऊ मार दे रहे। हे सुनो, यही से खाना बनवावा करो यार, खाना बढ़िया बनावत ही। हाँ, वह तो। अरे, अलुइया पराठवा ना देख रहा, कितना बढ़िया बना रहा। अरे, खान यार, आनंद आएगा, आज दलभरी उलभरी बनवा दियो। हाँ, हाँ, ठीक है। अच्छा, वो कहत है कि लंचवा लइके बिहानो जाबो ऑफिसिया? हाँ, हाँ, और यही से बनवाए नौकरनिया से, बढ़िया बनावत ही। ठीक है। ऐसा पकड़ी के कनवा, बस यूं चलिए बता, का जान लियो, जतवा बंधा जीजा उजा कही। अरे दादा, अरे हमार दीदी, कनवा छोड़ दो, कनवा छोड़ दो दीदी। नहा गलत है, छोड़ दो, हम नाई खाब, हमरे हुआ सहा दादा ई। हाँ तो एका जान लियो, अब से जो तो कुछ पोल पट्टी खोलियो, तो हम घर से खदेड़ देब अपने। अरे हमार दीदी, गरीबो जियो दो, हम नाई खाब, नाई खाब। सुनो, जाओ ना, बाहर खाना पानी के इंतजाम करो, दाल वाल भियो, आज दल भरी पूरी का ऑर्डर है। और उनका लंच बिहान खूब बढ़िया बनायो। हाँ, हाँ दीदी, बनैबा। ए, उठो, चाय पियो। लाओ, लाओ, पी चाय। का बनवावत हू नौकरनिया से? ओ नौकरनिया दिमाग खराब करे ही, दाल भिगोई देर में भुलाइ गई रही भिगोई का, बस कचरा है। तो हम कहन कि सादा पराठा बनाइ दियो, आलू भुजिया। अरे वो आलू भुजिया खूब बढ़िया भूजी, ओकरे हाथ का पता नहीं काहे इतना स्वादिष्ट लागत है यार। वह तो। अच्छा लो चाय पियो। हाँ, हाँ, उठित है। चलो बाऊ, भैंसी के लगे बाहर टार दिहन। हमार दीदी जीजो से छुपाए लिही कि हम उनका छोट बहिन होई। आज धनी होइत, अमीर होइत, तो चहक चहक कहती हमार बहिन होय, हमार बहिन होय। गरीबे से सब है आपन इज्जत बचावत। चली दादा, दीदी से कह दी, दीदी बाहर है ना, और का आगे करे खाए। तुमसे कई दाई कहे है कि हमरे घर के मनइन के सामने हमें दीदी ना कहो, और तोहरे मुँह से जानबूझ के दीदी निकरत है ना। निकर, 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 नहीं अगर फाइट, फाइट आज हम लगाइबे, निकर जाही लागे तू हमरे घर से निकर जाओ। नहीं दीदी, ऐसा ना कहो, 10 रोज और रह लेवे दियो, 2 महीना पूरा हो जाए। ये अरे दादा, अरे दीदी, तू हमें मारत काहे ही हो? काहे मारे दादा ई? निकर जा, निकर जा, तू हमरे घर से ही लागे निकर जा दादा, ना ये तो और भंडा फोड़ करबू। दलिद्दरिनी और दलिद्दरिनी। ठीक है, निकर जाइत, आज चली जाइत तोहरे घर से। बहिन के यहाँ नौकरानी बन के रहन है कि यही से बहिनिया के यहाँ रह पाए जाए। इनका बेइज्जती होत है, इनके यहाँ इनका बहिन लोग आए जाते, इनका बेइज्जती होए लागत है। जात भाग बदा रही तो तोहरे इतना अमीर कबो अगर होए पाएन, तब बस तोहरे घरे और दुआरी कदम रखब। का भय दुलहिन? अरे कहाँ से रोवे का आवाज आवत रहा? हाँ, हमहू भाग्यन। अरे दादी, अरे आजी, हम्मे मलकिन साहिबा मारी, मारी है, घर से खदेरत ही, हम जात हई अपने घरे। नहीं गए अभी? मालिक लोग, अहे साहब, हम्मे सब माफी दिहो। जा, जा, भाग, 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 आँखें चलते हुए। जात हई मलकिन साहब। कवन बात रहा रे मोटकी पतोहिया, आखिर इतना काहे नौकरनिया खदेर दिहे? इतना बढ़िया काम धाम करत ही, आराम मिलत रहा, ये हमार हथवा गोड़वा जौन नीक के दबावे। अरे अम्मा, काम धाम करे वहाँ तक ठीक रहा, चोट्टिनिया चोरावत रही और खाना बनावत का अंगुरी ले ले ऐसे चाटा करे कुल चीज। हम जब देखेन तब कहेन, हे देखो एकर तो जूठा काट रहन हमरे लोग, ऐसे खाना बनाइस, करछुलिया से मसलवा चाट लिहिस, पहुँच फिरन कहती नोन चीखत रहन। और वही हाथे जानत हू अम्मा रोटी पोवे लाग, जानियो, ना धोवे ना पोछे, जिभिया चाट चिकन कइ देत रही। ये तेरी मलिच्छिन के नीक करू खदेर देहु यार। बाप रे बाप, हम मलहा मंतरिया हो देखो, ओकर जूठा कूठा खात रहन। हाँ, गई तो अपने खाने पमाने खदियरन तो। ऐसे कुल अदतिया रहा होई, तब सास ससुर मार के खदियर दे रहा होई है। वाह, जात ही आँस पोंछत। अब जान पड़ा था कि मने उनका अलंग क्यों काटी डारे है मारत मारत, इतना रोवत ही। अरे वाह, आज तोहरे हाथ के लंच। बहुत अच्छा किहू यार, ओका नौकरानी खदेरी, रोज जूठा खात रहन ओकर। हाँ, हेलो, लियो, लंच बॉक्स पकड़ो, जाओ। नहीं तो देर होई, और ऑफिस पहुँच के जुरते फोन किहो। लियो, धई लियो। हाँ, हाँ, हम जैसे पहुँचब तुरंत कॉल करब तोहरे लगे कि आराम से पहुँच गयन। बाय बाय, झिनकू बप्पा। Bye bye bye. जाई झाड़ू वाड़ू कैली गए। झाड़ू पोछा करब नाही, माजब बरतनवा, दहिया दई का खरीदे बाटन। तोहरा के सजनवा मोर बप्पा दहिया दई खरीदले बाने। ट्र, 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 ट्र। कैसन फोन आया है? हेलो, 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 हाँ, क्या बोला था भैया, कहाँ से लगाए हो? अरे, मैं देवा हॉस्पिटल से बोल रहा हूँ, आपके हस्बैंड का एक्सीडेंट हो गया है रास्ते में, एम्बुलेंस से उनको हम लोग भर्ती कराए हैं। हाय रे बपई, हाय रे दादा रे माय, हमरे झिनकू बप्पा का एक्सीडेंट होइगा। कैसे हमार फोन नंबरवा पायो? अरे, मेरे पास इतना टाइम नहीं है, 50% से ज्यादा उनके शरीर का ब्लड बह चुका है, यानी खून। यहाँ फौरन पहुंचिए। अरे, हम पहुंची था, हम पहुंची था। अरे बपई, काट दिस डांगरवा फोनवा। अरे बपई, अपने बहिनिया का मारे डांट के बैलान, ओहू कुल पे तो नाई फल हो रे दादा। हाँ, कहूँ करनी फल ना पाएगा होए। अरे हमरे झिनकू बप्पा का दादा कुछ हो जाई। अरे हमार दादा, तो हम तो गरीब हो जाब। हाय रे हमरे है झिनकुआ का बापा। आहा हा। अब तो हमरे घर गरीबी आ जाई रे दादा। अरे, यहाँ पकड़कर रोने गाने का समय है कि जाकर चुपचाप इनके ब्लड का इंतजाम करो। अरे डॉक्टर साहब, इनके जौन मेर खून चढ़त है, इनके ग्रुप से पूरे घर में केहू खूनवा ग्रुपवा नाहीं मिलत। अरे, कोई रिश्तेदार, कोई आसपास का कोई हो तो यहाँ लेकर आओ, हम लोग चेक कर देंगे इनके ग्रुप से, जिनका ग्रुप मैच करेगा खून चढ़ जाएगा इनको, ये बच जाएंगे। जल्दी करो। हाँ डॉक्टर साहब, एक आइडिया सूझा। हमरे छोटकी बहिनिया ग्रुपवा खूनवा इनके ग्रुपवा से मिली। एक दाईं उ छोट कहिया रहली, तो हमरे दादा कहिन कि उ बेराम रही, तो ओकरे खून से केहू खूनवा नाहीं मिला। तो इहे हमरे झिनकू बप्पा के खूनवा मैच करा रहा वसे। तो जाओ, अपनी छोटी बहन को बुला दो, वही दे इनको खून। अरे हमार डॉक्टर साहब, रुका रहा, जाए फोनवा करी था। हेलो, हेलो, हेलो। अरे दादा, हमार बहनिया फोनवा उठा ले तो नीक रहा। एक तो हम बड़ा हिम्मत कइके ओकरे लगे फोन लगाए बाटी रे बपई। कौने मुँहे लगाई फोन, वैसे सोची था। झिनकन हियाँ रही तो हमरे झिनकू पप्पा ओका खुनवा दिया रहे, ओकरे बेचारी तो होशियो नाई होई। हेलो, हेलो, अरे बपई उठा ले तो नीक रहा, डॉक्टर साहब कहिन बहुत कम समय बचा है इनके शरीर का, आधा खून निकल गया। हाँ, क्या बोल रही हो? अरे तो हमरे बहनी बोलियो भाषा बदली। ये बहनी, हम तहार दीदी बोली था, बड़की जीजी। ओ हो हो, हाँ, याद आया, याद आया। और कहो, हाल चाल, कैसे याद किहू आज? अरे हमार बच्ची, हमरे ऊपर बहुत विपद फाट पड़ा, तोरे जीजा भर्ती है, एक्सीडेंट होइ गा है। और 50% का इनका बोला ब्लड, मने वो खुनवा आधा बचा है, ओकरे बाद आधा बहात है। डॉक्टर साहब कहिन कि थोड़े समय इनके पास, तो बहनी तोहरे खुनो ग्रुप इनके मिलत है, चली होती चढ़वाए देती दादा, ई तो जी जाता। तोहरे ही सहारा है, जब तक तू नाई कह देबू तब हम का करबे, न कुछ हो जाई तो हमरे बहनी आटी नाई। अरे हमार दीदी, तू चिंता ना करो, चिंता ना करो, अब्बा हम अपने फोर व्हीलर से आई थे तोहरे लगे, ठीक है? बस खाली बताई दिहू, बहुत बड़ी बात है, अब्बा आई थे। चलिए हमार बहनी, हम तोहरे अगवा झुकी गयन। बहिन भाई के रिश्ता में झुकब और झुकाइब नाई देख जात कि झुकी गयन, समझू? तहार देवरान जेठान पटीदार नाई होई गाँव गढ़ी का। आई था हम, तू रखो दीदी फोन, चलो जीजा लगे हम आई था। हाँ बहनी आओ। ये हमार बहिनिया दादा कितनी अमीर होई गए, वो कहत बा हम अपने फोर व्हीलर से आई था। होई दादा, अमीरी गरीबी तो लाग रहा था, कम से कम चली तो आवती बा, मार के खदियर दिया रहन अपने घर जलील कई का। दादा उहे खुनवा दिया जी जावा। कितना दूर है यार तुम्हारे दीदी का घर? एक तो तुम्हारे दीदी के घर का रास्ता नहीं सही है, रोड पे ही अपना फोर व्हीलर खड़ा करके आ गया, अब घर तक पैदल चल रहा हूँ। इन्हें का मालूम कि हमार दीदी हम्मे यही राही मार के खदियर दिया रही गरीब जानी के। इन्हों से हम छिपाए ले रहन, नाई बताए रहन कौनो बात। अरे अच्छा, पैदलो चले के चाही थोड़ा सा, कहियो गरीब रहन हमरे लोग तो पैदले चला जात रहा, याद है कि नाई? पैदल चलन जंगरे का जरूरत पड़त रहा, तौन सुबह पेट भर अनाज नाई मिले, पैदल नाई चल पावा जा, जंगरे नाई लागे। अरे यार, इतना हम ऐसा कहत रहन, मने पैदल हम नाई भला चल पाइब? मने हम घर का वो घोर गरीबी देखे हई कि यक्का कंपनी पकड़े रह गयन, चूतर घिस के काम करत करत तब आज यह वहदा पहुंच गयन कि अमीर भयन। अरे बाप रे बाप, बहिनी, अरे बपई, पहचान में नाई आवत हो। ई कुल का बहिनी हुलिया बदल गया, इतना बढ़िया पहिने लागे, फराक वराक, सरिया वरिया छोड़ दियो। हाँ, हमार दीदी एक कंपनी ये पकड़े रहे, वहाँ जब काम सीख लिहिन, तब ये सक्सेस हो गए तो खुद के कंपनी खोलिन। छोटा मोटा से शुरुआत करे रहे, आज ये सेठ हो गए हम सेठानी हमार दीदी। हमरे घरे नौकर, चाकर, फोर व्हीलर, काव काव है नाई। हे हमार बच्ची, हमें माफी दे दियो। तोहरे दुल्हा बदल गए बहिनी, पहले खौरहक रहे, तब दीदी पैसा में बल नाई हुआ था, जही पैसा कमात है तही पोजीशन टाइट रहा था। देखो अब टाइट है नहुक। चलल जा, चलल जा, देर ना करा जाए। हाँ भैया, चलो, चलो, आइ गयो सब है। हे बहिनी, हमें माफी दे दे, तोका हम बहुत उल्टा सीधा कुल कह के गरीब दुखिया जान के अपने घर से खदियर दिए रहन। 2 महीना, 2 महीने पगार काट ली, जहाँ कमावा करत रहे, कहा था कि अब तुम्हें कुछ नाई दिया। जब इनके एक्सीडेंटवा भय, तो वही में 1.5 लाख रुपए वो लेके जात रहे मलिकवा का, बस कुल लूट लिहिन। अब वही बदला कहा था हम 2 महीने के तनख्वाह तुम्हें नाई दिया। अरे दीदी, चलो जीजा हमरे कंपनी में काम करा, फर्स्ट मालिक है, सेकंड जीजा हो जाइए, पैसा बरसी, ठीक है? पहले चलो हम जीजा खून दी। हाँ चलो, चलो हमार बहिनी, चलो देर ना करो दादाई। अरे बाप, चलो हमार बहिनी, यही से कहा बहुत ज्यादा घमंड ना करे के चाही, धन का तो कतई ना करे। बच्ची रे, हमा माफ कर दे। अरे हमार दीदी, चलो, ई रोवे गावे के समय ना है, चलो, चलो पहले अपने जीजा के जान बचाई। चलो दादाई। चलो कोई बात नहीं है, टाइम से ब्लड चढ़ गया, अब वो एकदम स्वस्थ हैं। कहो झिनकुआ क अम्मा, अरे हमार जान कैसे बचायू यार? अरे झिनकुआ के बापा, हम का तहार जान बचाए? तहार जान तो यह हमार बुटनी बहिनिया छोटकी बचाई से। ई नौकरानी ना आई रही, ई हमार सही सही में बहिन रही। हम सोचन हमार बेइज्जती ना हुए, यही नाते हम अपने ससुर के जतना मनई रहे सबसे बता दिए रहन नौकरानी हुए। अरे यार, तो इतनी बड़ी बात तू हमसे छिपाए काहे लिए रही हो? हम तो नाई जानत रहन तहार बहिन बुटनी है हुए। तहार बहिनिया एक दाईं हमसे कहबो किहिस कि जीजा हो तोहरे बियाहन जब जुतवा और कुल बहिनिया बड़वरकिन लुकवाए रही तो हम छोट के खड़ी रहन ललका फरकवा पहिनी। उहे हम रहन जीजा, तब तू बात काट दिहू। छोड़ा जा जीजा, कौनो बात नाई है। दीदी हम बैलाई घर से तो हमरो आँख खुला। हम अपने मर्द से फोन पर कहन कि खूब मेहनत से कमाओ और इतना आगे बढ़ जाओ कि ऊपर हंसे वाले बुलाए जाएं। लेकिन तब्बो जीजा हम अपने दीदी के नाव ना लिहन कि हमार दीदी हमें खदेड़ दही। दीदी हमें डांटी तो कौनो बात ना है, दीदी कहे ना डांटब, हमार किस्मत तो बदल दही। झिनकुआ के बापा, ही नाते कहा है कि ज्यादा स्वाभिमान अभिमान दिखाई केहू से ठीक ना रहत है। घमंड तो कतई ना दिखावे, और जतना है वतने देखावे बहुत ज्यादा वीक है, ना चले। चलल जाए, अब काल के अगले वीडियो में मुलाकात होई। यह वीडियो के माध्यम से यह संदेश देक रहा कि भाई चाहे जितना धनी होइ जाओ, अमीर होइ जाओ, एकर घमंड केहू ना देखायो, नाई तो 1 मिनट में उल्टा टाइम ना लागत। अब ऊपर वाले के जौन होनी रहत है, ओका तो टारी नाई पाई, लेकिन अपने तरफ से गलत कब्बो ना करे। झिनकू के बापा, हमार सारा घमंड झरि गए। अरे चलो दीदी, चलो घरे चलो, जीजो का यहाँ से रेफर करे वाला है डॉक्टर साहब। अब का घमंड झरि गए? कौनो बात ना है, हम नाई माफी थे, चलो।